जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमारे दर्शक लोग जौन देवी देवता के तुल्य मा है, तो आई जाए, आपके अवधी समाचार शुरुआत होइ गया है। आज खबर सुल्तानपुर मा राजनीति, बिजली, शिक्षा, समाज सेवा और प्रशासनिक हलचल खूब चर्चा में रही। लखनऊ में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ बिजली विभाग के बड़े अधिकारियन संग बैठक करत आए। इधर सुल्तानपुर में करौंदिया पुलिस लाइन विद्युत उपकेंद्र में उद्घाटन भा है। लम्हुआ में सपा नेता का अफसरन के धमकावत वीडियो वायरल भा है। वहीं गोमती मित्र मंडल भीषण गर्मी में 3 घंटा सफाई अभियान चलाइस। निषाद बस्ती वल्लीपुर में ज्ञान दीप अभियान तहत बच्चन का पढ़ाई के नई रोशनी दीन गए। सुल्तानपुर जनपद में आज अपराध, प्रशासन, गर्मी, शिक्षा और विकास का मुद्दा खूब चर्चा में रहा। कतौ कोचिंग पढ़े गए छात्रा लापता होइ गए, तो कतौ पुलिस के अपराधियन पे शिकंजा कसत नजर आवत बा। भीषण गर्मी से लू से जनजीवन पूरी तरीके से अस्त व्यस्त बा, जबकि प्रशासन गंगा दशहरा मेला खातिर सुरक्षा और ट्रैफिक व्यवस्था दुरुस्त करे में जुटा बा। उधर रेलवे स्टेशन, स्वास्थ्य केंद्र और स्कूलन में विकास कार्य के तैयारी तेजी से होइ गया है। तो जौन संक्षिप्त खबर है भैया, लगभग हम संक्षिप्त खबर बताए दे, अब थोड़ा सा हम विस्तार देबे कि कोचिंग गए लापता, कोचिंग गए छात्रा लापता, परिवार परेशान। सुल्तानपुर में कोचिंग पढ़े गए छात्रा अचानक लापता होइ गए, परिवार वाले काफी परेशान रहे। पुलिस तीन युवकन के खिलाफ अपहरण का मुकदमा दर्ज करके जांच शुरू कर देता। पूरा इलाका ये घटना से चिंता में डूब गया बा और लोग जल्द छात्रा के बरामदगी के मांग करता। भीषण गर्मी और लू से बेहाल जनजीवन। पूरा पूर्वांचल इस समय भीषण गर्मी और लू के चपेट में चलत बा। दोपहर में सड़क एकदम सुनसान नजर आवत बा। जौन बिजली विभाग है, वो पूरा ध्वस्त बनी है। मौसम विभाग ऑरेंज अलर्ट जारी कइके लोगन के जरूरी काम छोड़ के बाहर न निकले सलाह देत बा। बिजली कटौती अपने चरम पर बा, उमस से लोग परेशान हैं। गंगा दशहरा मेला खातिर प्रशासन अलर्ट, धोपाप घाट समेत। इतनी जौन ई खबर है, लगातार ई सब बतावत है भैया। थोड़ा सा विस्तार के खबर बताऊं कि अपराध कानून का मुद्दा गरम बा। इनामी बदमाश कतौ पकड़ा गया है, गो तस्कर, हत्या आरोपियन के लगातार कार्रवाई नजर आवत बा। पुलिस लेखपाल परिवार संग कोतवाली पहुंचा। लम्हुआ में एक लेखपाल अपने परिवार संग कोतवाली के बाहर धरना प्रदर्शन जैसा नजर आवत कर रहा करत। जमीन विवाद में कार्रवाई न होए से आरोप लगावत हैं, पुलिस व्यवस्था पर सवाल खड़ा किए हैं लेखपाल। मामला चर्चा के विषय तब बना जब रेलवे स्टेशन और स्वास्थ्य, मतलब जब चर्चा के विषय तब बन गया जब धरना प्रदर्शन करे लागे लेखपाल। तो एकरी बाद भैया ई जौन स्कूलन खातिर नई सुविधा, जिले के आठ पीएम श्री स्कूलन में छात्र छात्रन खातिर अलग शौचालय बने। ऐसन रेलवे स्टेशन पे एक जबरदस्त आए बा कि बहुत शौचालय बने वाला आए बा, जौने से सबका, दिव्यांग से लेके सबका सहायता मिले। सरकार शिक्षा व्यवस्था बेहतर बनावे जोर देत बा। जनगणना 2027 तेज अभियान चालू होई बा। नगर में, ग्रामीण इलाकन में जनगणना 2027 खातिर मकान गणना और सूचीकरण अभियान लगातार चलत बा। तो ई तो रहा भैया, ई लगातार जौन। और दूसर एक और बड़ी बात यह है कि पूर्वांचल एक्सप्रेस पे जौन फाइटर जेट अभ्यास चर्चा में रहा है, वो अबहीं तक चर्चा में बना। एक्सप्रेसवे पे भारतीय वायुसेना का फाइटर जेट अभ्यास पूरा देश में चर्चा के विषय बना है अबहीं तक। सुल्तानपुर जनपद खातिर एक सुरक्षा और सामरिक दृष्टि से बड़ा आयोजन रहा है। खबर थोड़ा सा विस्तार से कह दी भैया। राजधानी लखनऊ में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपने सरकारी आवास पे बिजली विभाग का बड़ी बैठक कइ रहे हैं। ई बैठक में विभाग के चेयरमैन आशीष गोयल, एमडी, प्रमुख सचिव और ऊर्जा मंत्री समेत तमाम बड़े अधिकारी मौजूद हैं। प्रदेश में लगातार ई बिजली कटौती से लो वोल्टेज और सप्लाई दिक्कत में मंथन से मुख्यमंत्री खुद अधिकारियन से जवाब तलब करत हैं और जल्द व्यवस्था सुधारे के निर्देश देहे हैं। विनायक मिश्रा का मिशन ज्ञानदीप में समर्पण। सुल्तानपुर के निषाद बस्ती वल्लीपुर में घर सुल्तानपुर फाउंडेशन का ज्ञानदीप अभियान का 31वां सप्ताह पूरा भा। एक अभियान का मकसद ये है, जौन अभियान का मकसद है, वो ग्रामीण बच्चन का बेहतर शिक्षा पहुंचावे का है। बच्चन के हिंदी, अंग्रेजी, गणित, विज्ञान और सामाजिक विज्ञान पढ़ावा जात बा। शिक्षक विनायक मिश्रा बच्चन के बीच पहुंच के समर्पण भाव से पढ़ावत हैं और बच्चन का आगे बढ़े के ताईं प्रेरित करत हैं। अभियान से गांव के बच्चन में पढ़ाई के प्रति उत्साह और आत्मविश्वास बढ़त दिखाई पड़त। भीषण गर्मी में डिग्री छोड़ा, गोमती मित्रन का संकल्प बहुत तेज बा है। सीताकुंड धाम पर रविवार का गोमती मित्र मंडल का सफाई अभियान चला। चिलचिलाती धूप और तेज गर्मी बावजूद गोमती मित्र करीब 3 घंटा तक गोमती तट पर सीता उपवन के निकट सफाई किहें। नदी के भीतर और बाहर जितना कचरा उचरा सब पड़ा रहा, ओका सब निकाल के हटाएं। पूजन सामग्री जितना वह रही है, ओका सब हटाएं। संगठन पदाधिकारी कहें कि माँ गोमती का स्वच्छ और निर्मल बनावे का अभियान लगातार जारी रहे। करौंदिया पुलिस लाइन उपकेंद्र जनता का समर्पित होइगा। सुल्तानपुर विधायक और पूर्व मंत्री विनोद सिंह करौंदिया पुलिस लाइन उपकेंद्र का उद्घाटन किहें। ई उपकेंद्र से पुलिस लाइन समेत आसपास के कई मोहल्लन का बेहतर बिजली मिले के उम्मीद जाग गए बा। सालन से लो वोल्टेज ट्रांसफार्मर फूके और बिजली कटौती से परेशान रहे। विधायक के ई कार्य से जनता में एक राहत के उम्मीद जगी है। एक सबसे बड़ी खबर आ गई, सपा नेता श्यामलाल निषाद के वीडियो वायरल भा है। लमुआ में आयोजित एक कार्यक्रम में वीडियो के सोशल मीडिया पर तेजी से वायरल भा है। और वीडियो वायरल में सपा नेता श्यामलाल निषाद अफसरन का चेतावनी देत नजर आवत हैं, कहत हैं कि पीडीए के सेवा करा, ना तो ट्रांसफर लेके तैयार होइ जा। पीडीए का सेवा करा, नाहीं तो ट्रांसफर कतौ और लइ ल्या, ना तो हियाँ रहे के पड़े तो पीडीए के सेवा करे के पड़े। अब वीडियो में एसडीएम और सीओ के नाम लइ के अफसरन पर टिप्पणी किहे हैं। मामला अब राजनीतिक चर्चा के विषय बन गया है। अब एक बाद हम थोड़ा पूरे अयोध्या मंडल के, प्रतापगढ़ समेत जौन जनपद में अगल बगल है, उनके पाँच पाँच के टॉप खबर जौन है, ओका बताई दी। प्रतापगढ़ के पहले टॉप खबर देख लें कि भीषण गर्मी और लू से जनजीवन बेहाल है। प्रतापगढ़ में तेज धूप और लू से परेशान हैं सब। दोपहर में सड़कन पर सन्नाटा छावा बा और अस्पताल में गर्मी से बीमार लोगन के भीड़ लगी है। पुलिस अपराधियन पर लगातार शिकंजा कसत बा। नंबर 2 खबर, जिले में अपराध और कानून व्यवस्था के लेके पुलिस लगातार कार्रवाई करत नजर आवत बा। कई वांछित आरोपियन के तलाश तेजी है। नंबर 3 खबर प्रतापगढ़ से, किसान के बीच सिंचाई और बिजली संकट होए के बाद देहात में किसान के कटौती से पानी की समस्या बा, खेतन में सिंचाई प्रभावित है गया। चौथी खबर है, प्रतापगढ़ प्रयागराज हाईवे पर कई मार्गन पर दुर्घटना व घटनाएं जौन आए बा, सामने आए बा। जौनपुर प्रशासन, जौनपुर नाहीं, थोड़ा गलत बोल गया है, जौने से प्रशासन खातिर के चिंता विषय बनी है भैया। पचवा है, जिला प्रशासन सड़क, स्वास्थ्य और पंचायत योजना की समीक्षा करत नजर आवत बा, ताकि बरसात में पहले से काम पूरा हो सके। अब भैया, पांच खबर अयोध्या के टॉप खबर सुन ल्या। ज्ञान भारतम मिशन तहत अयोध्या में 1.44 लाख दुर्लभ पांडुलिपियन और ग्रंथन का पंजीकरण कीन गया। यह उपलब्धि से अयोध्या प्रदेश में दूसर स्थान पाई बा। नंबर दूसरी है खबर, राम मंदिर और सरयू घाट पर श्रद्धालुअन के भीड़ काफी उमड़ी है। सुरक्षा व्यवस्था और ट्रैफिक खातिर पुलिस अलर्ट मोड पर बा। तीसरी खबर है, भीषण गर्मी के बावजूद बाहर से आवत श्रद्धालु और पर्यटन के संख्या कम नाय होत बा। होटल और धर्मशाला लगभग भरी नजर आवत यहाँ। चौथी खबर है, अयोध्या में सड़क चौड़ीकरण, घाट सौंदर्यीकरण और यातायात सुधार परियोजना में तेजी से काम चलत बा। पांचवी खबर है, आगामी धार्मिक पर्व और आयोजन के लई के प्रशासन सुरक्षा और साफ सफाई व्यवस्था मजबूत नजर आवत बा। एकरी बाद भैया जौन खबर है, उ ई लई ला अम्बेडकर नगर के जौन टॉप खबर है, आई के बा। अम्बेडकर नगर में नंबर 1 पर खबर है, शहरी और ग्रामीण इलाकन में बिजली संकट से लोगन के दिक्कत उठावे के पड़त बा। नंबर दूसरी खबर है, नगर निकाय और विकास कार्य के समीक्षा बैठक के दौर जारी होई के बा। नंबर तीसरी खबर है, जिले में पुलिस संदिग्ध वाहन और अपराधियन पर लगातार चेकिंग अभियान चलावत नजर आवत बा। चौथी है, नए शिक्षा सत्र खातिर सरकारी स्कूलन में नामांकन अभियान चलावा जात बा। पांचवी खबर है, गर्मी और मौसमी बीमारी के लइके अस्पताल में अतिरिक्त व्यवस्था कीन जात बा। बाराबंकी के टॉप खबर जौन है, उ लू के प्रकोप जारी है। बाराबंकी में तेज धूप और गर्म हवा लोगन के ताईं मुसीबत खड़ी किहे बा। दूसरी खबर, अधिकारियन द्वारा तहसील और ब्लॉक स्तर पर निरीक्षण अभियान चलावा जात बा। तीसरी खबर है, पुलिस गैंगस्टर और हिस्ट्री शीटन पर कार्रवाई करत नजर आवत बा। चौथी खबर है भैया, बरसात से पहले किसान खेतन के तैयारी में जुट गया है। अब पांचवी खबर, कई ग्रामीण सड़क परियोजना पर तेजी से काम चलत देखात बा। अब गोंडा के बताई दी, गोंडा के टॉप खबर का है। पहली खबर, ब्रजभूषण शरण सिंह के बयान चर्चा में आई गया है। असलहा सूची मामले पर बीजेपी नेता ब्रजभूषण शरण सिंह का बयान राजनीतिक चर्चा का विषय बना है। नंबर दूसरी खबर है, ग्रामीण इलाकन में बिजली कटौती और शिकायत बढ़त नजर आवत बा। तीसरी है, जिले में पुलिस कई वारंटियन और अपराधियन के धरपकड़ अभियान चलाए देहे बा। चौथी खबर, डिहाइड्रेशन और बुखार से पीड़ित लोग अस्पताल पहुंचत हैं। पांचवी खबर है, गांव स्तर पर विकास कार्य के समीक्षा खातिर बैठक का दौर जारी होइ गया है भैया। अब हम थोड़ा देश के, प्रदेश के जौन टॉप खबरियां हैं, ओका आप सबको बताई दी। तो यूपी और देश में आज के ताजा खबर है, पहले संक्षिप्त है, फिर के बाद विस्तार है। यूपी समेत उत्तर प्रदेश में भीषण गर्मी और लू की लहर जारी है। मुख्यमंत्री आदित्यनाथ के लगातार विभाग के समीक्षा बैठक चलती है। दिल्ली एनसीआर में ट्रांसपोर्ट हड़ताल और ट्रैफिक समस्या चर्चा में चलती बा। पेट्रोल, डीजल और सीएनजी कीमत बढ़ोतरी से आम जनता परेशान बा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विदेश दौरा पूरा कइके भारत लौटे और एकरे बाद फिर भैया दिल्ली में बड़े सांस्कृतिक आयोजन खातिर ट्रैफिक एडवाइजरी जारी भय बा। बेंगलुरु और कर्नाटक में भारी बारिश और आंधी की चेतावनी जारी भय बा। यूजीसी नेट के परीक्षा आवेदन के अंतिम तारीख बढ़ाई गई है। देश में सुरक्षा और अंतर्राष्ट्रीय कूटनीति पर क्वाड बैठक चर्चा में है। आईपीएल मुकाबला और क्रिकेट अपडेट्स खेल प्रेमियन के बीच चर्चा में है। विस्तार से खबर बतावत है भैया, पूरा उत्तर प्रदेश इस समय भीषण गर्मी की चपेट में है। लखनऊ, प्रयागराज, वाराणसी, कानपुर, पूर्वांचल समेत और कई जिलन में तापमान 45 डिग्री के ऊपर चलत बा, एकरे नीचे ना आवत बा। मौसम विभाग ऑरेंज अलर्ट जारी कइके लोगन का दोपहर से बहरे न निकरे के सलाह दीन जात बा। और इधर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ लगातार समीक्षा बैठक करता है, जौन में बिजली, कानून व्यवस्था और विकास कार्य के बैठक चलत बा। अफसरन के साफ निर्देश देहे हैं कि जनता का बिजली, पानी और सुरक्षा संबंधी समस्या में राहत मिले के चाही। अब भैया, एकरी बाद खबर है, दिल्ली एनसीआर में कमर्शियल वाहन चालक के हड़ताल से यातायात और सप्लाई व्यवस्था प्रभावित भया है। कई जगह लंबा जाम लगा है, खबर सामने आया बा। उधर लाल किला में बड़े कार्यक्रम खातिर ट्रैफिक एडवाइजरी भी जारी होई बा। पेट्रोल, डीजल और सीएनजी महंग होई बा भैया, तो लोगन के जेब पे असर दिखाई पड़त बा। तेल कंपनियन जौनी बढ़ गया है दमवा, तो ओका लइके परिवहन और रोजमर्रा खर्च बढ़े के संभावना जताई देहे हैं, रेट तो बढ़िन जाए। एकरी बाद प्रधानमंत्री के दौरा लौट आए हैं पांच जगह से ले, इटली और सब जगह से अंतर्राष्ट्रीय संबंध मजबूत करे के बात चलत रही है। क्वाड बैठक पर दुनिया के नजर है। भारत, अमेरिका, जापान और ऑस्ट्रेलिया के विदेश मंत्रियन के क्वाड बैठक नई दिल्ली में हो जात बा। ई बैठक सुरक्षा, इंडो पैसिफिक रणनीति और अंतर्राष्ट्रीय सहयोग पर चर्चा होई। दक्षिण भारत में भारी बारिश के चेतावनी जारी बा। कर्नाटक, बेंगलुरु मौसम विभाग भारी बारिश के आंधी तूफान चेतावनी जारी कई दे बा। कई इलाकन में येलो अलर्ट लागू हो गया है। यूजीसी नेट का आवेदन जौन तिथि बा, वो बढ़ाई गया है। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी यूजीसी नेट जून 2026 परीक्षा खातिर आवेदन का आखिरी तारीख बढ़ाई देहे बा। अब अभ्यर्थियन का कुछ समय और मिल जाए। अब आईपीएल के सबसे बड़ी खबर सुन ले, आईपीएल और खेल जगत में चर्चा में बाटे। देश में आईपीएल 2026 मुकाबला के लइके क्रिकेट प्रेमियन में भारी उत्साह बना बा। मुंबई और राजस्थान मुकाबला समेत कई मैच सोशल मीडिया पर चर्चा में बना बा। तो भैया आप देखत रहे सुल्तानपुर से लेके पूरे अयोध्या मंडल के अगल बगल जौन जनपद रहे, इनका हम पूरी अपन विस्तार से आप सबको बतावत रहे पूरा अवधी समाचार। हम आपको होस्ट और आप देखत हैं अवधी तक। 10 सेकंड के लेट में केडी न्यूज डिजिटलो पे ई समाचार सुनाई पड़त होई। तो भैया, हम अपने दर्शकन से कहे चाहब कि ई अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, ज्यादा से ज्यादा यहाँ पे कमेंट लिखें और काव कह सकी तो बेहतर, इनका जरूर आप सब बतावें। और दूसरा, अब चूंकि तैयारी बा 8 बज के 42 मिनट पे बहुत जबरदस्त चर्चा है, ओमे सब आप सब शामिल होएं ज्यादा से ज्यादा और खुल के ओपे चर्चा में शामिल होएं, आपन राय लिखें। क्योंकि पूछता है सुल्तानपुर का चर्चित शो है और केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होए। हम अपने 8 बज के 42 मिनट पर ओपे तैयारी करे चलते हैं और अपने अवधी समाचार का समापन करके पूछता है सुल्तानपुर को तैयारी करब भैया। तो ई सब हम चाहत कि ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, हमरे अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा स्नेह दें। और हमारे दूसर सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर का आप सब ज्यादा से ज्यादा स्नेह, प्यार, दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। अब हम ओके चलते तैयारी करें भैया, आप सबसे आज विदा लेबे। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।